आज सेठ के दुकनियो बंद है, कहाँ लेई भाई डलवा? अरे, हल्दी। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। मेहंदी, बतावा। बाप रे! हमरउ नसीब ना होत है, हे भगवान। ऐसे बैठित, ऐसे बैठित हमरउ हल्दी होत, भगवान रोजी न करत है हमार। ककवा सार हमार चाहत है कि हमार बियाह ना हो। आय, ऊ सार चाहत है हमार जमीन जायदाद हड़पई जुआर बनाई ले। ऐसे हमरउ हल्दी होइ चाही यार, आगे हम काका चापब। चला, बताई, बताओ, अपना नींद में तोहफा लाग है, हमार देखा रहा, इतना फूल। ए, तेरी देखा हो, देखा हो। बहुत नीक हल्दी यहाँ यार। कहो, तू हियाँ का करता है? का काका? तोहका कितने बजे भेजे रहे? आ सवेरे तोहका 9 बजे भेजे फाई डाल लावे खातिर। आ हियाँ दूसरे के जो ना हल्दी मेहंदी स्टेज पे का करता है तू? काका, इनका दुकानिये बंद रही तो हम अरे सारे दुकानिये बंद रही, हियाँ का करता है तू? ऐसे कबो हमरो हल्दी होए भाई, ट्राई। तोहार कबो न होए। गजब बेइज्जती है। जब तोहरे बियाहे खातिर चला गए बिलासपुर से दुल्हन लाए, तोहार सारे शकल देख के जब उ भाग गए, तोहार हल्दी मेहंदी होए, हैं? तोहार बियाह होए? तू चाहता ही ना है होए। हम ना चाहते बेटवा, तोहार शकल ये वैसे बा। भाग, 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 भाग। सार दूसरे की स्टेज पर एक हल्दी मेहंदी लगावत आई है। सारे शकल आपन बताओ, मेहरारू को सारे 50,000 रुपये दे, सारे तोहार बियाह करवाए रहे। 4 दिन उहो भाग के हल्दी मेहंदी देख, इनका सारे के जाए फाई डाल लेके आया, भाग यहाँ से।